एक सिलाई के मशीनिया हम ले अइबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। एक सिलाई के मशीनिया हम ले अइबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। सिलबे सूट सलवार एक कुर्ता मजेदार, सिलबे सूट सलवार एक कुर्ता मजेदार। एक रेशमी रुमलिया हम बनइबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। एक सिलाई के मशीनिया हम ले अइबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। बड़की जिज्जी। आओ, आओ दखिनहा बहिनी, आओ बैठो। बैठे के तो टाइम नाई है बड़की जिज्जी, लेकिन कहत हउ तो बैठ जाइत है। और बताओ दखिनहा बहिनी, खाना पीना होई गे? हाँ बड़की जिज्जी, बनाई के सबका खवाई पियाई के माजी धोई के धई दिहन। कहन लाओ जाई देखी बड़की जिज्जी सड़िया के किनरिया सी भई कि नाई, सी भई हुए तो ले आई। हाँ, होई गे बा दखिनहा बहिनी, तोरे सड़िया किनरिया हम सी देहे हई। बड़की जिज्जी, तोरे बिटियवे नाई देखाती हई, कहाँ हई? छोटकी बिटियवा स्कूले गए बा दखिनहा। अच्छा, अच्छा बड़की जिज्जी, बड़की बिटियवा कहाँ बा? घरा मा बा, देखाती नाई हई। बड़की बिटियवा नाई बा बहिनी, गए बा इंटरव्यू दिए नौकरी खातिर। ऐ तुहू बड़की जिज्जी जैसी बाटिउ, नौकरी सोकरी करवावत हू। सयानी बिटिया कहिया नौकरी करवइबू? देखत हू केतना जुग जमाना खराब बाटे। ए दखिनहा बहिनी, हम कैसे मिनहा करी? यतना सब जनी पढ़े लिखे बाटी, बढ़िया बा नौकरी चाकरी कैले हैं, केहू के आगे हाथ नहीं पसारे के रहे, अपने पैर पर खड़ी रही हैं। उ तो बढ़िया बा बड़की जिज्जी कि नौकरी चाकरी कैली, अपने पैर पर खड़ी रहे, केहू के आगे हाथ न पसारे के रहे। लेकिन यहो देखो, जुग जमाना केतना खराब बा, सब पढ़ते पढ़त नौकरी चाकरी करते करत कुल बिटिया लव मैरिज भाग बिड़र के बियाह कैले थी। तो यस कुछ ना करो बड़की जिज्जी कि तोहर नाक पूछ कटी जाए। दखिनहा बहिनी, हमार यस बिटिया नाई बाटी। आज सुबेरे में अपने बिटिया कहिया हम समझावत रहन, कही, "अम्मा हो, हम यस कौनो काम नहीं करब कि तोहर बेइज्जती होए, तोहर नाक कटी जाए। हमरे ओर से तू एकदम निश्चिंत रहो।" ए बड़की जिज्जी, आपन बिटिया केतनो सही रहत ही, लेकिन केहू मिल जात हई तो बिगड़त देरी नाई लागत। तो यही नाता बड़की जिज्जी कहित है कि कौनो अच्छा लड़का सड़का देखि के हाथ पीला कइ डारो, कइ देव बियाह, पठई देव, जाए अपने घरे, चाहे वहीं चूल्हा चौकी करवावे, चाहे वहीं नौकरी चाकरी करवावे, कम से कम तहार इज्जतिया तो अच्छे से चला जाए उनके घरे। नाई बड़की जिज्जी, केहू कोनो भरोसा नाई है कि कब केकर मन बदल जाए। दूसरे लड़किन बच्चन के बराबर हमरे बिटियन कहिया ना करो दखिनहा, हमार बिटिया कभो गलत रास्ता पर नहीं जा सकती। बड़की जिज्जी, जवन तू इतना भरोसा करत हो अपने बिटियन के ऊपर, जब एक दिन तहार भरोसवा टूटे ही ना, तब तुहे पता चले कि दखिनहा का कहे रही। उठ जाओ, उठ जाओ दखिनहा, चली जाओ हमरे दुआरे पर से। जब से आऊ जौन मन में आए है, जौन मन में हमरे बिटियन के खिलाफ बोले जाती हूँ, बोले जाती हूँ। अब बोली भर ना, हमारी बिटिया गलत नहीं है ना, हमारी बिटिया कभो गलत कह सकत ही। हमें अपनी बिटियन पे हर भरोसा है। और जब देखो तब आए आए हमरे बिटियन के खिलाफ हमें भड़कावत ही, पढ़ाओ न लिखाओ न, नौकरी न कराओ, चोकरी न कराओ। चुपचाप चली जाओ ऐसे, चली जाओ। आज के बाद हमरे दरवाजे दिखाए न पड़ू। जब देखो तब आए आए हमरे बिटियन के बारे में हमें भड़कावत ही। जाओ, जाओ, चली जाओ दखिनहा। आई बाबा माई भखरे में जाओ, तू तहारी बिटिये नीक बोली थई, समझाई थई तो मोटको हथियो की मिर्चा लागत बा। दखिनहा काकी नमस्ते। खुश रहा बहिनी। काहे जात हो काकी, आओ बैठो। बहिनी बैठ के अघाई गेन, अब जाई थई अपने घरे। कुछ कहत हो काकी? बहिनी हमार कौन औकात है तोरे सब जनी का कुछ कहे कहिया। अरे एकरे आगे और कुछ कहा तो तहार माई हमार मुड़वे फोड़ रही है। का भई अम्मा, दखिनहा काकी काहे बड़बड़ात ही? कुछ नहीं हमारी बिटिया रानी, तू उनके सबके बाती पे ध्यान न दियो, तू अपने काम से काम राखो, अपने काम पर ध्यान दियो। हे अम्मा, हमार नौकरी पक्की होई गए, 10,000 रुपया महीना। सही में बिट्टी? अम्मा हो, आज से अब केहू के साया, ब्लाउज, साड़ी, कपड़ा नाई लिए खे सिए का, यका हम तुहे बताए देत हई अब। बहिनी, अब नाई लेब केहू के सिए हुए खरती, जौन लेहे बाटेन सबका उहे सी के दे देई, अब नाई लेब। छोटकी नाई आए अम्मा अबहीं स्कूले से? उहो आवत है बच्ची, आवे के टाइमे ओनहु के होई गए बा अब। छोटकी बिट्टी आई गई हो। दीदी इंटरव्यू गए रहे हो दिए, पास होई गई, नौकरिया मिल गए तुहें? हाँ, हमें मिल गए नौकरिया, गए रहे इंटरव्यू दिए, पास होई गए। तुहू अच्छे से मन लगाए के पढ़ाई करो, तुहू कहिया नौकरी मिल जाए, फिर साथे दोनों जनी नौकरी करा जाए। हाँ, हाँ दीदी, जरूर मन लगाए के पढ़ाई करब हम। यतनी संस्कारी हमरे बिटिये दोनों बाटी, केहू के हमरे बिटियन के नजर न लागे। आ रही भतार काटो नहीं के हमरे बिटियन कहिया उड़ावे, ऐसे निकर जइहें, वैसे निकर जइहें, वैसे निकर जइहें। कौनो ओर से भैया बाबू बहिनी लोग हमरे बिटिया गलत लागत ही? बच्ची हो, चलो गोड़ हाथ धोई लो, खाना निकाल दी, दोनों जनी खाई लो, भूखाने होबू। हाँ अम्मा, चलो निकाल दो खाना, बहुत जोर से भूख लागी है। अम्मा, ए अम्मा। का भा बच्ची, जात हियो का? अम्मा हो, खाना बनाई के ढाक मुन के धई देहे ही, हम खाई लेहे बाटेन। और उठ के खाना पीना खाई के तब वल्लियो, ई ना कहो कि वैसे वल्ली रही। और आज हमरे महीना के आखिरी दिन हुए, हमार सैलरी आए अम्मा, तो कुछ लावे आवे को तो बताई दियो, आवे लागो तो रहिया महिया ऐसे ले आई तुहे खरती। नाही हमार बच्ची, तू कौनो सामान वामान ना लइके आयु, तू थकी मानी रहबू, खाली तू घरे चली आयु और जब हम राशन पानी जौन लावे के तौन हम कुल अपना ले आई बच्ची। तो अच्छा ठीक है अम्मा, अब हम जाइत हई। अच्छा जा बच्ची, अब संभार के जायु। अम्मा हो, गोड़ धरित है, हमें आशीर्वाद दियो, आ तहार छोटकी बिटिया जात बा नौकरी खरती इंटरव्यू दिए। देखत देखत हमार छोटकी बिटिया बड़ी होइ गए। जा बच्ची, तुहाँ आशीर्वाद देइत ही, तू इंटरव्यू महिया पास होइ जा, तहार नौकरी पक्की होइ जाए हमार बिटिया रानी। अच्छा ठीक है अम्मा, अब हम चलित हई, नहीं हुआँ कहिहैं कि पहले दिने लेट कइ दिही तो नौकरी का कर पइहैं। शाम का आइब तो फिर मिठाई लेके हम आइब। जा बच्ची, संभार के जाओ, ध्यान दे के काम धंधा किहू, अपने नौकरी चाकरी पर ध्यान दिहू। हमार दूनो बिटी अपने गोड़े पर खड़ी होइ गई, हमार दूनो बिटी अपने पैर पर खड़ी होइ गई। अब हमें कौनो टेंशन नाई बा, बस एक टेंशन इहे रहि गए कि कौनो मेर नीक सुख बियाह देख के इनके बियाह कई के इज्जत आबरू से इनके घरे पठाई देतेन। बस जान जाओ बहिनी लोग कि हम गंगा नहाए लिहन। इहे सोचत रहेन कि छोटकी बिटिया के नौकरिया लाग जात तो बड़की बिटिया के बियाह गौन कई के पठाइत। तो बहिनी अब हमरे छोटकी बिटिया के नौकरिया लाग गए, बड़की बिटिया के बियाह गौन हेर के बहिनी कहूँ बियाह गौन कई के पठाई। अब खा पिए बाद में बहिनी, वो ललकी बतावत रही कि हमरे नजर में बड़की जीजी एक रिश्ता बहुत बढ़िया बा, तो जाई पता करी रिश्तवा केस बा। ललका, ए ललका। अरे हमार बड़की जिज्जी, हमरे घरे उहो सबेरे सबेरे। आओ हमार बड़की जिज्जी, बैठो। बैठब नाई ललका, ऐसे खड़ेन खड़े बात ही करब। एक ठो बहुत जरूरी बात करे आए हई। तोहरे पास टाइम बा? दरवाजा बंद नाई किहे ही, खुल्ले बा। बड़की जिज्जी, काहे हमें इतना शर्मिंदा करत हू? काव कहा चाहत हू, कहा हमार बड़की जिज्जी। एक दिना कहत रहू ललका कि बड़की जिज्जी अपने बड़की बिटियावा के बियाह करे के होए तो हमें बतायू। हमरे नजर महिया एक बहुत अच्छा लड़का है, बहुत अच्छा रिश्ता है। तो कहाँ है रिश्तवा ललका, बताओ हमें। अरे हमार बड़की जिज्जी, कहूँ दूर ही नाही है उ रिश्तवा, हमरेन बहिन के लड़िका हुए उ। जैसे तहार बिटिया पढ़ लिख के नौकरी चाकरी करत है, वैसे हमरो बहिन के लड़िकवा पढ़ लिख के बहुत बड़ा पुलिस इंस्पेक्टर होई गए बा। हमार बड़की जिज्जी, बहुत संस्कारी बाटे, बियाह गौन कई के पठाई देबू, तहार बिटियावा राज करे, राज करे बड़की जिज्जी, कौनो चीज के कमी नाई बा हमरे बहिन खिया। ते हे ललका बहिनी, तनिका बात चर्चा चलौतू हमरे बिटियावा के बियाहवा के बारे महिया। काहे नहीं बड़की जिज्जी, हम बात चर्चा चलाइब। जैसे तहार बिटिया वैसे हमार बिटिया। आजे हम अपने दीदी से फोन कई के और शादी के बारे महिया बात करब बड़की जिज्जी। तो ललका हम जाइत हई और फोनवा कई के जब अपने दीदी से बातचीत किहू सदिया के बारे महिया तो हमसे बतायू आई के। ठीक है हमार बड़की जिज्जी। आज आवे हमार बड़की बिटिया, उनसे बातचीत करी। कह दी बच्ची हो, नौकरी चाकरी छोड़ी दियो, तहर बियाह हेरित हई, अब घर के काज काम सीखो अब। अम्मा हे अम्मा, हमार नौकरी लाग गए, हमार नौकरी पक्का होई गए। पता है तुहे हम केतरा कमाबे? हे अम्मा, हम 20,000 रुपया महीना कमाब। काव कहत हो हमार बच्चा? हमरे तो विश्वासे नहीं होत बा। तू 20,000 रुपया महीना कमाबू? हमार बिटी ऐसे कमाए, ऐसे आगे बढ़े, ऐसे तरक्की करे, जरे वाले ऐसे जरा बरा करे। दीदी नहीं आई अम्मा अबहीं? बच्ची, अउते होइहैं तोहरे दीदी, उन्हों टाइम होई गए बा आवे का। का भे अम्मा, आज बहुत खुश नजर आवत हो? खुशी के बात हइये है बच्ची, तो खुश ना रहब? तहार छोटकी बहिन नौकरी पाई गए बच्ची, 20,000 रुपया महीना। अच्छा अम्मा, ई तो बहुत अच्छी बात ही है। अब हमहू हमार छोट बहिन मिलके दोनों जनी कमाब, अपने घर के स्थिति परिस्थिति जौन खराब रहा सब सही होइ जाए। अब बिट्टी तू चलो घर में, गोड़ हाथ धोई के खाना खाओ, अब हम आइत है। ठीक है अम्मा, हम जाइत है। हे बच्ची, तुहसे एक ठो जरूरी बात करे के है। का अम्मा, का बात करे के है? बच्ची हो, अब तू बड़ी होई गए हो, तोहर शादी के उम्र होई गए बाय, तो ललका काकी से तोरे शादी के बात किहे रहेन, तो ललका काकी के बहिन के लड़िका है बच्ची, बहुत पढ़ी लिख के बहुत बड़ा पुलिस इंस्पेक्टर है बच्ची, बहुत बड़ा घर दुआर है, कौनो चीज के कमी नाई है, एकदम संस्कारी है बच्ची। तो अब तोरे छोट बहिन के नौकरी लाग गए बाय, अब तू नौकरी चाकरी छोड़ दियो, घर के खाना पीना बनावे सीख लियो, कुछ कढ़ाई बिनाई सीख लियो, और तोहर बियाह गौन कई दी बच्ची। अरे बाप रे बाप, ये अम्मा काव कहती बाटी? का भे बच्ची, मुँह काहे ओहरिया घुमाई लिहो? अम्मा हो, तुहसे हम बहुत दिन से कुछ कहा चाहित है, लेकिन कह नाई पाइत है। काव कहा चाहत है बच्ची, बोलो ना। अम्मा हो, जहाँ हम नौकरिया करित है ना, वहीं एक ठो लड़िका है, वो हमें बहुत पसंद करत है, हम ओका पसंद करित है, तो हम एक दूसरे के बगैर नाई रह पाइब अम्मा। हम शादी करब तो एक दूसरे के साथ करब। बच्ची हो, तुहें बहुत पहले न मना किहे रहेन ना कि यह कुल के चक्कर महिया ना पड़ू, जौन हम कहब उहे करू, जहाँ करब तहाँ बियाह तुहें करे के पड़े, तो जौन मिनहा कह रहन तू उहे काम किहू। जैसे तू सोचत हो अम्मा, वैसे नाई है। बहुत अच्छा लड़िका है हमें, बहुत खुश राखी हमें, बहुत अच्छे से राखी अम्मा। हमरे खानदान में मनपसंद बियाह नाई होत, जहाँ महतारी बाप बियाह करत है वहीं बियाह होत है। तो बच्ची हो, ऐस कौनो काम ना करो कि हमारी बेइज्जती हुए। आज का तू अपने मन के करबो, बिहान का छोटको बियाह करे। जहाँ बाप महतारी बियाह करत है वहीं बिटिया जाए के हंसी खुशी से रहत ही। कुछ बोलिस नाई दादा, चली गा हमार बिटियवा। अम्मा, दीदी का फोनवा लागत नाई बा? हाँ बहिनी, फोनवा नाई लागत बा उनके। रोज इतना टाइम तक आई जात रही और नाई जहिया आवत रही तहिया फोन कइके बताए देती रही। आज न फोनवा लागत बा, न अइबे भई। का भई बहिनी, जौन अबहीं तक आई नाई, एतरी जून होई गए। अम्मा हो, चिंता ना करो, का पता बॉस कौनो एक्स्ट्रा काम दे दे हुए, वहीं बाझ गए हुए, फोन करे के टाइम न पावत हुए, न फोनवे उठावे के टाइम पाए हुए। अब आए जइहें अम्मा। भगवान करे बच्ची ऐसे हुए, हमार जियरा बहुत घबरात बा। अम्मा तू कुछ न सोचो, अब्बा आई जात ही दीदी। आई गे, आई गे बच्ची, आई गे तोरे दीदी का फोनवा। हेलो, हेलो बच्ची। हाँ अम्मा। बच्ची तू आयु नहीं, कहाँ रह गयू आज? अम्मा अब हम अइबो नहीं करब। अइबो नहीं करबू? ई का कहत ही बच्ची? हमसे कहत रहो ना अम्मा कि तुहरे खातिर लड़का हेरित है, तहार शादी कइ दियब। तो हम कहे रहन कि अम्मा हो, दूसरा लड़का नहीं हेरो, हम एक दूसरे का पसंद करित है, हमार शादी वही के साथे कइ दियो, हम एक दूसरे के बगैर नहीं रह पाइब। तू हमरे साथे जबरदस्ती करत रहो, तो यही नाता हम हियाँ शादी कइ लिहेन अम्मा। ई का कहती बाटू बच्ची? जौन सुनत हू अम्मा उहे कहित हई। जब तू हमार बतिया नहीं माने रहू तो हम हियाँ शादी कइ लिहेन। अब शादी कइके जाइत ही अपने हस्बैंड के घरे, अब हम वहीं रहब, अब तोहरे लगे नहीं आइब।